मौर्य गुरुजी आए हैं? हाँ, आए तो बाटेन। उनकर क्लास कवन है? तू उनका का करे पूछत हऊ? हमरे लड़के क्लास टीचर हन। अरे, लागत बा उनका मारे का। जाई मौर्य गुरुजी से बताए दी। हे मौर्य गुरुजी, हे मौर्य गुरुजी। का भा? एक ठी मेहरारू आई बा, तोहका खोजत बा ना, हथवा में पिलास और सरिया लीन बा। तब हम भाग जाती प्रिंसिपल के लगे। हाँ, भाग गया। अरे प्रिंसिपल, हमका बचावा। का भा? अरे गेटवा पे एक ठी मेहरारू आए बा, हथवा में पिलास और सरिया ले आए बा, हमका मारे ताई आए बा। तो चुप मार के बैठे, हम जाते को समझाइत के यहीं। हाँ, ठीक है। यहीं रहा, समझा के। केस इतना बिगड़ी है मौर्य गुरुजी के ऊपर? हमरे लड़के क्लास टीचर हैं नो, हम उनके क्लास में जाए चाहत ही। अरे मौर्य गुरुजी के ऊपर का बिगड़ी, उनके क्लास में का करे जाबू? जौन काम हमसे बतावा ना। अरे गुरुजी, बहुत बड़ी बात नाहीं ने, उन्हीं क्लास में हमारे लड़के बैठत है, वही बेंच के जौने बैठत है, इतना बड़ा खीला निकरा बाटे। रोज रोज पैंट फाड़ फाड़ घरे जात है, हम सिए सिए तो ऊब गए यही, इहो यही खिलो ठोके। ठीक बा, तू जा घरे, हम जाते अबे ठोकवा देब खीले। इतनी बड़ी बात हम सोचे कौन बवंडर है। ले हिस ठोकवाई दे। नाहीं बा, हथौड़ी में ठोक लेब जा।